चलत ही आज पतौरा काट काट के अपने मौसी बिना खूब नीक के पतौरा बनउबे। उर्दी के दाल भेइन दे हई। आज हमार मौसी आवत नान के रहे त खूब हमका रुई के पत्ता के पतौरा, रिकवच, बरा खूब खियावत रही मौसी। अब हमार बियाह गवन होइ गयो बा त हमरो त फर्ज बनत है कि मौसी खियाई। अब महतारी नाई बाटई त मौसी त हमार महतारी के समान बा, उही के सेवा भाव कई देबई। अरे दीदी, काहे एका काटत हऊ? अरे छोटका, तोहे बताउ भुलाई गई रहे, जौन पूछत रहू दीदी कैसन दाल भे हऊ। हाँ। ऊ आज हमार मौसी आवत हईन, ओनही बिदा भे हई। अच्छा। हाँ। त अरुई के पत्ता बनउबू का? हाँ, आज ओनही बिदा अरुई के पत्ता बनउबे। जान तू छोटका, हम खाइत नाई, गटई काटत है। हाँ दीदी। हाँ, ला पकड़ा अउर चट्टे काट लेई, चला हम तू मिल के बनवाई लेई। हाँ, काहे नाई दीदी, जवन जवन कहबू ऊ हम कराई लेबै, मिल के बनवाई लेबै। अउ ई देखा त एनहन सड़ियहन काट के फेंक देत ही है। हाँ, तब का ना कुल खराब हो जाते, नजरिया देथिन ने सब जनी। तोहे पता बा छोटका, जब हमार बियाह नाई भरा बचपना में ना, मौसी के हियाँ अपने बहुत रही है। अच्छा। हाँ, बहुत ज्यादा ही। अब मौसी एक एक चीज हमें बने बने खियावत रहीन। हाँ। हम जनबो करीत हमरे मौसी का फेवरेट है। अच्छा, अरुई के पत्ता। अरुई के पत्ता का अगर उन्हें पतौरा खियाई देब ना, खुश हो जइहीं एकदम। हाँ। हाँ। अच्छा बा, है ये धोई ओई लेई, बनाई देत हई। हाँ, हाँ, धोई दे। चला हम तू मिल के अपन दाल ओल पीस दे, बनाई लिहा जाई। हाँ, तब कन दीदी मिल बांट के कई लेबै। और जान तू छोटका, महतारी हमार गुजरे 2 साल होइ गवा। बाटी नाई, कम से कम मौसी के अपन महतारी जान लेबै। आवा जावा करत हिन, त हमहू के निके लागत है, मन शान होइ जात है। हाँ दीदी, अच्छा बा है। चला ठीक बा, लइके चला। ठीक बा। हाँ। नेबुआ तोड़ लेई का चट्ठी? तोड़ ला, देखा पेड़वा में बा, कुल तोराइ गवा। हाँ, तब का ना, सब जनी देख लेई त कहीं दई दे, दई दे। गउँवा के सब मांग लई जात है, जाए दे। अब पेड़ बा, मार फरा बा, सब खाए पिए, का होए? देखत रहू, मार लदा रहा गणियल, पेड़वई लटक के नीचे आई है। हाँ दीदी, सही कहत हू। जा, हाँ, ओमे देखा के जान होए, तोड़ ले काखे। हाँ, छोटके में होए जात है, तोड़ लेबे। हाँ, ओइसे लौकियो देखे आऊ बढ़ता। ठीक बा। ठीक बा। पियर पियर भवा बा जौन ओका काट के फेंक देई, यही लागे। अब बढ़िया बढ़िया जवन रहे, अपन यहीं पड़ा रहे। दक्षिणारी के झूठा ही हम कह देहे दीदी के, इतना झंखारे फंखारे में बा, कुछ डसले तो होई गवा। एको देखात तो ना आई बा है, कुल तोड़ी ले गई हैं। अरे वाह, एके देखात है, पता न पाइब कि नाई। बाप रे, डरिया सुधा टूट गवा, टूटे तो टूटबे ना करे, और डरिया सुधा टूट गवा। इतना नान के बा है, और एको देखात ही नाई बा। जा देत है ने, इतने में हो जाए, खाली रसा तो घोरे के बा है, का अगवे पीही का नेबुओ वै। चलत हई। कहाँ दीदी कहत रहिन है लौकी कोहड़ा फरा बा है, एको देखात बटबै नाई करा। कहाँ से देखाए, हम तो आन्हर हई ने। वाह, एक ठे कोहड़ा बैठा बा है, ये देखा इतना बड़ा क भवा बा, खाए ला त अच्छा ही होए नरम नरम। आ एक ठे लौकी बा है, तबै त कहतै रहेन, ओहन हरदम ढूंढत रहत हन कि केका उठाए के दई देई। हम त चोरावत पचरावत रहित है। अबै छटवारई बा, बतिये त बा है, कहत हन जा तोड़ लियावे। रहे देत हई, कह देबै कि नान करही। देखी कुछ बिसर त नाई गए हैं। एक ठे धोती ले ले है, उन्हें दे देबै। कैसे भी होए, 100-200 रुपया के लेहे रहे हैं। जात है बिटिया के हियाँ मिल आए, रच के बहिन हमार मर गई, कहे कि उहू का आत्मा के शांति मिले, कि हमरे बहिन के बिटिया के केहू पूछे वाला बाटे। पता नाहीं कैसे होए, कैसे नाहीं, हाल चाल लई आई। एक त उनके दुआरे तक पैदल ही जब आवत ह, गड़िया नाहीं लेके आवत, जात हुआँ तक कि जाई। मोटाई के मारा हम डोल पउबे न करे, सबेरे निकल जाई, जाई हाल चाल लई आई, देखी कैसे बा, कैसे नाहीं। एक त बहिन हमार दे ले के मारा गरीब एक घरे कई देहे बा ओका। गोबरा उठाई ले, उठाई के चली पाथ ले, उपरी सुपरी होई जाए। अम्मा। का? का करत हू अम्मा? ए, गोबर उठावत है, उठाई के चली पाथ लेई। अच्छा। उपरी सुपरी होई जाई। ऊ तो ठीके बा अम्मा, आज हमार मौसी आवत हईन। अच्छा। हम कहे बताई देई तो हूँ के, नहीं तो गाँव में चली जाबू तो मिलू न पउबू। हाँ, और का? हाँ। हाँ, भले आवत हईन, का भय तब? आवै दे ना। अच्छा ही बाटे, उहई अम्मा पतौरा बनवत ही। अच्छा, भले बनवत हऊ पतौरा की। हाँ। पतौरा बनवत हऊ, अपन उर्दी के दाल ओल भेज देहे हऊ। हाँ। हाँ, उर्दी के दाल भेज दे, पतौरा बनाई दे। है रे। अउ ओकरे बाद बनाई वनाई के दे दे, ओनहू खाई ले, हमहू का अच्छा लागत। तोहू का अच्छा लागत, ई के नाते हम के दुनो जने अपन खाई लेबू। तब का। अब जानत हऊ मम्मी जब से खतम भई, देखे मौसिये बा महतारी ये सब। हाँ, और का। अउ वैसे देखाबो करत है। तब का। हम कहे आई जाए, घूम टहर ले, खाई पी ले। बाटिन तो तोहरे मम्मी है कि नहीं। हाँ। हाँ। अम्मा, धई दे क्या? हाँ, धई दे, नहीं तो हम ले जात है, उठाए के धई दे। नहीं, तू परेशान होबू, हम ले चलत ही, ऊपर में धई देत ही। हाँ, चल ऊपर धई दे, जहाँ पाथ जात है, वहीं धई दे, हम पाथ दे। पाथ देबू, नगद रहे। हाँ। लिट्टी चोखा हमेशा खाए के मन कहत, ऊपर ही हो जाए। और का ना? हाँ। हाँ, चला लेके। कतौ जाऊ जिन अम्मा। नाही, हम ना जाब। मौसी आवत मिल लिहू। हाँ, मौसी आवत हईन तोहार मिल लेबै, और बने बुने के हाली तैयार कई दे, हम आवत है गोबरा पाथ देबै। हे छोटका, छोटकी, आई तनी यहाँ आओ। का भा दीदी, का बोलावत हऊ? हे देखा, इतने में होई जाए। होई त जाबै करे, इतना बहुत बा है। हमरे डर लागत कम ना होई, अगर कम लागई त बतावा, भेज देई बाजार से लेहे आवे कि त चक्की में डाल दे पिसाई जाए। और तोहे पता बा छोटका, हे तेलवा एतना ही बा। दीदी, जानत हो पैसा नाई बा है हमरे लगे। अब पैसा नाई बा, इतने तेलवा में होई त जाए ना। हाँ, होई जाए। सुना छोटका, एक काम करा जाए, मौसी भरे के छान देबै, अगर तेलवा कम पड़े त ऐसे ही रख देब, संझा को ही सब्जी बनाई देबै। हाँ, तब का न दीदी। हाँ। अब कैसो तो करन के परे, हम सभी नवई खाबै। और का ना, मौसी पूछी, कह दू खाए तब। हाँ, तब का दीदी, जानी था अपन परिस्थिति खराब बा है। अब देखा, हम सब घरे के मेहरारू है, हम सबे ना समझब त के समझे? हाँ दीदी, सही कहत हो। हाँ, जा पत्तवा धोए के लेके आवा। हाँ, लेके आवत है, ई है। ठीक बा, जल्दी से लेके आवा। सबेरे बस सबेरे आवत हईन हम मौसियो, सोचत ही पहिले कुछ उनका नाश्ता बनाई के खियाई देई, तब पतौरी पतौरा बनाउब। हे गुड़ बाटे, निकाल लेई, पानी पिए भी दा। अब हाँ आई जाई त आफत होइ जाए। चला जाना, गुड़ सुड़ मंगाई के धई लेहे रहे। हमेशा ही 1-1.5 किलो मंगाई लेइत है, नहीं त पता चला के केहू आइन गवा त ना घरे मिठाई सिठाई रहे, त कम से कम गुड़ रहे त इज्जत त थाम है। चली पानी लिया के रख लेई। अरे बाप रे बाप, जवान मड़ई कुरिया बाटे हैं, ऐसन घर दुआर में कई देहे बा बहिन हमार, कुल देवलिया चिरचिरान बा, न पलस्तर भवा न कुछ। कैसे ई रहत होए बिटियवा हमार? एक त नाला दुआरे से बहाता, कुल किरौना रेंगत है नहीं में। वहाँ रहत रही एसी में आराम से, यहाँ कैसे मड़ई कुरिया में गुजर करत होए? चली बिटियवा के देखी, हालचाल पूछी पहले। आवा बहिन, आवा, आवा। अरे बहिन, यहाँ बैठी है वो? हाँ, यहीं बैठी है, यहीं हवा बतास हम कहा। पलागी, और हालचाल बतावा? और ठीक बाटे बहिन। बढ़िया बाटे। एक तो आवत आवत थक गए, इतना दूर उतार देत है कि तोहरे दुआरे गड़िया ही नाहीं आवत। एक तो चकरोट, चकरोटवा ही नाहीं बना। हाँ ना, चकरोट फकरोट है ही नाहीं ने। ओका कहे ड्राइवरवा के 200 लेल ज्यादा, हमें दुआरे तक छोड़ दे, छोड़बई नाहीं किहे से। नाहीं छोड़ते न त रखना तिये। अपन ओहरे उतार देथिन। और बिट्टी के हम देखात नाहीं ने। बिट्टी वही किचनमा में बाटे। अच्छा। पतौरा आवत रहू है, पतौरा उतौरा बनवत है इन्होंने। अच्छा। हाँ। जिभिया लरबरात बहिन तोहार, बोल नाहीं पौतू का? नाही, नाही बोल। दतवा नाही नीक मारा का? अच्छा। चला तब जाई मिल लेई वहीं बिटिया से। वहीं बाटी नहीं। एक तो टाइमो नाहीं ना, जानत हो आधा घंटा बिना आए है, एकरे बाद चली जाबे। काहे के चली जाबू, रह बहिन, तब जाऊ। अरे काउ रहबे, हमें 1 घंटा नाहीं निक लागता। तब जा मिल ले, जा मिल ले बिटिया से अपने। छोटका, कुल कपड़ा उतार ले जेतना डाला बा, फटाफट गिलास बर्तन धोई ले, माँ मौसी आवत होए, पानी ओनी ले ले धोई के। अरे मौसी के नाम लेहे, मौसी त हाजिर। चला तब से अम्मा के लगे बैठ के बतियात हईन, पानी ओनी के तैयारी करी। छोटका जल्दी कर, गुड़ निकार के रखे है, लइके आवा बहरे, हम पानी लइके आवत हई। चली मौसी गोड़ ओड़ धइ लेई। अरे राम हो, बिट्टी। अरे मौसी, आ गया है, पा लागी। खुश रहा। अरे मौसी, जब से मम्मी नाई बाटे, तब से तोर बड़ा याद आवत है कि कम से कम तई बाटे तहिन आवा जावा कर। अरे त कब हम माई मर गई त मौसी जियत ना, उहे कहावत कि से माई मरे मौसी जिए, लड़किन के गड़िए धोए धोए पिए, त हम त बाटी न। हाँ, उ त हइये बाटे मौसी। अब पता बा तोका देखी था त हमें नाई लगत है कि हमार महतारी नाई बा। नाही बिटिया। अइसन लागत यहीं बैठी बा। अरे बिटिया, ई कुल जिन समझू कि माई मर गई बस केहू नाई बा मरे। हम के थबी न बाटी। जैसे हमार दुई बिटिया, ऐसे तोहू बिटिया हमार हऊ। हला बेटी, मैं एक धोती ओती ले आई है, मिठाई एक धई कमन जरूरी रहा मौसी, तू आवत रहू, उहई बहुत रहा। नाही बिटिया, अब इतना दिन के बाद आए है, तो एक धोती के ओके गए। मौसी, अब आई है, रहबे ना। अरे, ये तो हमार मनपसंद बनवत हऊ तू। हाँ, जात ही अरुई के पत्ता के पतौरा बनवई। तू चिंता जिन कर, आराम से बैठ के हियाँ हवा ला, हम देवरान हमार बूढ़ा मिल के फटाक फटाक बनाई देबई। अरे बिटिया, लियावा, हम बनाई खियाई दे, बहुत दिन होइ गवा हमरे हाथे खाए तो होई। ई कुल तो हम बहुत तेज खाई थे। अब मौसी, अब तू आऊ, आ जाई, अब चली तोहे परेशान करी। कौन परेशानी होए के जरूरत बाटे? इतना दिन होइ गवा, रोज बनवत हऊ, खियावत हऊ, खात हऊ, थक गई होबो। एक दिन हमइन बनाई खियाई देब त का भवा? वैसे काव काव डलात है, हमें अच्छी तरह से पता बा। बचपन में मौसी तोरे हियाँ जात रहे, कुल चीज खात रहे, कूद कूद के, बहुत निक लागत रहा। अच्छा, ई बतावा, लोढ़ावा खाबू कि उ वड़ी बनाई छोट छोट, जौन तौन नाई बनत है? नाही, उ जौन लोढ़ा एस भफिया दई के बने, काट काट फ्राई करत हूँ, उ बढ़िया लागत है। अच्छा। हाँ। ठीक बा, तोरे जवन जल्दी बन जाए मौसी, उहई बनवा ना। वड़िया अच्छा लागत, हमें तो उहई पसंद रहत है। तो वड़िया ही बनवा। उ कैसे रहत है, कम तेलवा सोखत है, जानत हू, मोटापा बढ़ा जाता। हाँ। तेल कम खाए चाहे बिटिया। हाँ। और तोहरो शरीर बढ़ी जाता है। मौसी, जाई लागू, लौकी कोहड़ा कुल बोए हई, लेहे जाऊ, नेबुआ फरा बा, मुसम्मी फरा बा, अनार फरा बा। अरे बेटी, तोरे तो 52 बीघा खेत है, मार लगावा बाटे। बहुत बा भाई, सुबेरे खर उपार के आए है, धानौ लगावब 3 बीघा खेते में। बाप रे, तब तो खटत खटत मर जात होबे तइये। नाही मौसी, काहे मर जाबै? सास इतनी नगद बा, हमार देवरान इतनी नगद बा, अगर बहरे से कई के अउबै त घरे कुल काम भा रहे, खाली साड़ी बदल के खाए के सोवे के रहे। बाप रे बाप, 52 बीघा गोभियौ लगाए हैं बूढ़ा, के निरावत हो इतना पालकी धनिया कुल बोए हैं? हम देवरान जेठान निराई था, और के? हवा हमार छोटकी बा, बोलाए देते उस मिलला। ए छोटका, आवा मौसी से मिलला, बाद में करू। ई का लौकी कोहड़ा हेरत बा का? हाँ, मइन कह रहे तोड़ तार दिहु, मौसी जाए लागे। जानत ही मौसी तोरे लगे फुर्सत बा ना, रुकबे है यही ने। अरे तो तोरवाए देत ही जात की लेहे जाए। हाँ, दे दू बिटिया, लेहे जाबे। सरक बिट्टी। दीदी, का चिल्लात हऊ? अरे मौसी से हमरे मिल ला। पा लागी। खुश रहा बिटिया। हमार देवरान है। मिलजुल के रहथिन। तब का? भले बाटे, मिलजुल के कैले जावा करे। इतना देखत हऊ, गोभी बोए हैं, परबत, निरावा, गोड़ा, पितौरा, ई घरे का है? कुल यह देखत नाई हऊ। हाँ, 52 बीघा त बोए हैं। दे दू, हम लेहे जाबे तोरे। हाँ, मौसी लेहे जाए। मौसी के खियाई दे बनाई के। हाँ। मौसी, आवे में कोनो दिक्कत त नाई भाई? अरे बिटिया, ये ठोहनवा पिराए लाग, जानत हू, दुआरे तक गाड़ी नाई आवतई, अउ एक कोस पैदल उतार दे, कैसे डोलत डोलत आए हैं। अच्छा। छोटका, तोहे कह रहे धोए बिना, धोए ना रहू ना? धोए त रहे दीदी, एक पानी के और धोए देता ही है। आ नाही, जब धोए रहू तब का? मौसी, तब जाई हम बनाई। अरे रुक, बतला ले, हाँ चलत है बनाई देबे, कौन लूट लिया बा। अबे खाए पी के निकले हैं। अच्छा। बनाए रहे, खाए तू छोटका चला बेसन ओसन घोरा। ठीक बा है दीदी, चलत है घोर देबे आवे। हाँ। का का मिलवाई वो भाई जिन्नाऊ, मौसी बताई ऐसे ऐसे डालू। चला आराम से बैठ के बनाई देबे, दिखाई देबे, बनवा खावा। मौसी, कैसन लगा तोका हमार घर दुआर छोटा सा? अरे बिटिया, का वो निक लागत, कैसे रहत हुई? के थलाए बा घर दुआर बहिनिया, हमार पगलान रहे तो हियाँ बिये देश। वहाँ रहत रहू, एसी में दिन भर निकलते ही नहीं रहू, घर बंद कई के रहत रहू 24 घंटा बिस्तरे पे। अब यहाँ देखत ही घर दुआर तोहार टूटा फूटा बा, कुल देखत हऊ देवाल फटी बा, और न अलस्तर न पलस्तर, कुल ही मूस खोदे होए। कैसे रहत है तई? अंदरवा से पलेस्तर बा मौसी। अब का करब, जौन नसीबिये तकदीरिये में रहे तौ नहीं होए ना। भले पैसा कौड़ी कम बाटे, लेकिन मौसी परिवार बहुत नगद पाए है। हाँ। इतना ही नगद सास पाए है कि का बताई। अब हमार धोती अगर परा रहे मोरी में, तो लई जइहीं, धोई देइहीं। ई न कहीं पतोहू का है। चला बढ़िया बा, कम से कम महतारी के कमी त ना अखरत तो है। रचिके ना अखरत, सास नगद बा, देवरान जेठान नगद बा। लेकिन बिट्टी, तोरे बुढ़िया से मिले है ना, देखे बहुत प्रेम से बोली है, कहा त जा वहीं किचनवा में बैठी है, मिल ला। अगर दूसर सास होतीन त दौड़ी अउतीन लप से, महतारी आइ जाए देखी, का पतोहिया से बतियात हैं फुसुर फसर, लेकिन आई ना आई अबे तक तोहार बुढ़िया। हाँ, तबे कहत ही ना, परिवार बहुत अच्छा बा। अगर एक दिन बीमार होइ जाबे, सब आछो आछो करे लगिहीं। छोटकी हमार बाटइ मौसी न, तेल सेल गरमाए के, अजवाइन, लहसुन कुल लाए के लागे मलइ, दीदी तोहरे सर्दी धइले बा। जानत हऊ मौसी, दिन भर उहीं एते खेते में निरियावत परी रहित है। चला, इहे कुल चाहे बिटिया, और का, तू सुखी रहा, और का, देख ले है, हमरो जी जुड़ाए। हम तो सोचे चली हाल चाल लइ आई, कैसे होए, कैसे ना आई, रोवत होए महतारी, जब से मरी बे केहू आवत ना आई, एक मारा हम चली आए। चल मौसी, बनाई दे, खाई ले। चल दा, हमें बनाई देत हई हम। अच्छा, चला ठीक बा, बनाई दे। हमरो बचपना में बेसन बाटे, बेसन वाला बनाई दे। कहे त घोरे बिदा छोटकी के ना। हाँ। दलियो भे हई। जा लहसुन छील लावा और जीरा ले ला और ओका पीसवाए दे, लहसुन, जीरा, अदरक पीस दे और वही बेसनवा में नून, हल्दी और मसाला रच के नाई के लपेट दे खूब गाढ़ा। चला हम बतावत हई, लपेट दे। मौसी, उर्दी के दाल भे हई, कहबे उहो पिसवाए देब छोटकी से ना। नाही, उर्दी के दाल के संझा कई बनाऊ। अच्छा, चला, जाए लागब 4 बजे, बनाई दू, खाए ले दू ठे, गोइठा सोइठा बनाई दू। लागे मौसी, पिसवाए देत ही, बना त का 10 दइया बने। हाँ, तो चल, पिसवाए दू। हाँ, उही में लपेट के छान दू चट्टे। हाँ, रच के कम फूला हुआ तो मिक्सर में पीस देबो, घुमाई देबो, पिसाई जाए। हाँ, पता बा मौसी, हमरे अम्मा के बड़ा निक लागत है, ही के नाते हम दलियो भेज दे है। आ तोहे बेसने वाला निक लागत है, आ हमरे अम्मा के उर्दिया दलिया में लपेट के छान देबू ना, बड़े मन से खाथिन। चला, दुनो बनाई देबो ना, मनपसंद होइ जाए, और हम अपने मनपसंद बनाई लेब। मौसी, एक दिन बिना आवत है रसोइया मूड़ी न उबे। तो का भा? का दूसरे के हियाँ आई है, बिटिया के हियाँ आई है, का पतोह हइन का कि कई के खियावत है? अपने बिटिया के न बने खियाउब त का करब? एक दिन हमरे हाथे खाए लू, आराम कइ ले। चला ठीक बा। चूड़ी उड़ी ना पहिने बिट्टी? का पहिनी, खेते सेते में काम करे के रहत है, बताए तो गए रहे धान निरावे। हमार चूड़िया छोट बनाई, तोका दे देइत। नाही, जाए दे, बाहर रखे है मजे का, बस पहिनी त नाई। देखा तू घर दुआर भले कैसे होई, हमें और छोटका के देखू मौसी, अम्मा कितना सजोई के रखे हईन, हमेशा सजाए के रखत हिन, कहत हिन, "तू सब घरे के लक्ष्मी हो, तू सबे बन ठन के रहा करा बढ़िया से।" तब का, छोटकी तोहर पातर छीतर बा, खूब छटक छटक काम करत है। उड़ी उड़ी बहुत काम करत है कि हमें के दीदी तू बैठी रह, बैठी रह, लेकिन मौसी में बैठी त नाई, कराई लेत है, का करी? नाही, कराई लेवा करा। वो लड़के यह है, कई दिन के तब का, जौने देवरान जेठान न जनाई, बहिन बहिन बन के रहा करा। और का? हे बिट्टी, हे मंगलसूत्र ले रहे, पहिने को ले ले। नाही मौसी, तै पहिन जब आवत है तब ई ले ले, ऊ ले ले। ले ले, तोरे ऊपर नीक लागे, तोर शरीर बा, वहाँ हिसाब से ठीक बा। नाही, अब कहबू गई रहे, खाली कैली हिन गटइये हमार। आ सादा पहिने है त नीक ना लागत हमें। रखे है मौसी, पहिन लेत ही, चल अच्छा इतना कहत है त। या देखत नाही है पहिने है। चल अच्छा बनाई। हाँ चल। चल मौसी आवत ही, लहसुन ओसुन छोले के बा। बतावल मौसी आइ गई, घरे में केतना रौनक आइ गवा। पता ही नाहीं चलत आटे कि हमार महतारी है कि मौसी। सही कहा बाटे है, मौसी का महतारी से कम थोड़ी न होथिन। बचपन से मौसी के हियाँ रही है, हमेशा ही हमें अच्छा लागत रहा, मौसी के हियाँ दौड़ दौड़ भागी रही। अउ आज आइ गई बा मौसी, देखा पतौरा बनवता, हमहू दबाई के खाब खूब ओकरे हाथे के। चली फट से झोलवा लइ ले। दाल ओल जल्दी से पीस लेई है। मौसी आई है इन्हें, जैसे दीदी के मौसी, ऐसे हमरा मौसी, एक हमार मौसी है, इन्हें हरदम हमका देख के जरते रहत हिन। जल्दी जल्दी कई लेई, जल्दी से बन जाए तो अच्छा ही रहे ना। अरे पतोहू हटा, हम पीस देई। अरे अम्मा राहे द, हम पीस लेत हई ने। अरे का भे, हम पीस देत हई ने, हमार समधिन आई हईन, अपन पीस पास देत हई, अपन बनाई देत जाऊ। देखा अम्मा, तू कहत हो कि तू सभी काम उम जिन करा करा ज्यादा, और दूसरे के सास आई ना, कहीं खटाई के मारी ना आई। अरे तो काहे के, तो हऊ तो हमारे बिटिया हऊ, काहे खटाई के मारी ना आउब? हाँ अम्मा, तोहरी कहीं सास मिल जाए जेका उतर तरी जाए। तब का, तर से जाबे करे। हटा पतोहू, हम पीस दे, ले जे बनाई ले। जाए दे, तो बूढ़ बुढ़ापा हऊ, हम पीस लेत हई ने। अरे नाही, हम पीसत हई ने, तू हट जा। अच्छा अम्मा, इतना कहत हऊ तो पीसिन दे जाई, हम अउ घर में काम कराई ले। जा। नहीं तो उनकर मौसी कही कि हम आ गए, सभी भीतराई गए। नाही, भीतराई जिन जा, मिलजुल के अपन कई ले जा। हाँ अम्मा, कई लेत ही। उनहू कहे कि हाँ, इन्हन खूब मिल के रहत ही। हाँ, तब का न, कर्तव्य है। तब का? ला अम्मा, पीस ले, इतना कहत हऊ। हाँ, हम पीस लेत हई, तू जा। हाँ, जा। ठीक बा। हाँ, जा। पीस के दे दे, हमार समधिन आई हैं, जौने खाई ओई के अपन रच के आराम करे। कन्नी कहाँ गई बिटिया बहू हमार? चार पाँच निकाले रहे, नाई कहा तो गरम गरम दे दे अपने बूढ़ा के खाई। अरे समधिन एक दिन हमरे हाथे खइहीं, पगलाए जाई खुदे देखत देखत। देखा तेलवो जरत है। ऐसे बनाई देत है ये। रोज रोज बिटिया हमार खात अपने हाथे का, आज हमरे हाथे खाई ले का भवा। हमें तो बहुत पसंद लागत, बनौते बनवत मुँह में पानी आवत है। अब उल्टी के बनाई, एक तो जरा जात कुल। बोलाई चार पाँच निकरब दे दे, समधिन खात रहे गरम गरम, तब से हम बनावत रहब। बिट्टी रे, पता नहीं कहाँ गई। एक तो इनकर बूढ़ा भी इतनी अच्छी हैं, बाप रे। पतोह छोटकी पीसत रही दाल देखे, तब से हटाए के अपुआ पीसे लागिन हैं। सही कहता, घर दुआर भले अच्छा अरे मौसी, रहइ दे होते हम कइ लेइत, तो झूठे परेशान होत है। अरे बिटिया, होई गे बा बाटा, या देखत हऊ जल्दी जल्दी नाई देत ही। हम कहे दू चार ठे बनाब, अपने बूढ़ा के ले जा तुम गरम गरम दा। हाँ, ठीक बाटे। हाँ। प्लेट ले। पता बाटे मौसी, देख हमरे बुढ़िए का करत आटई। केतनो हवे त समधिन हइन हमार, एक दिन बनाइन खियाई देब त का होइ जाए। देखा भले बा, इतना हाँ, लाल लाल। सही बाटे। हाँ। होई दे, करहिया में चलाइ दे, जात ही प्लेट लेके आउब, देब गरम गरम ना। हाँ। ठीक। चला, होई गे बाबा, 10-20 ठे आवा, ले जा दे सबके, हमहू खाई दू चार ठे। एक तो मुँह में पानी आवत है छिनार देख के। घर दुअरवा भले नीक हो चाहे खराब, लेकिन परिवारवा तो बड़ा नीक है। परिवार में सुम्मत रहे, घर दुआर का होए लेके, घर दुआर आज नहीं तो कल तो बनिन जाए बिटिया के, जाए दे। ए पतोहू। हाँ अम्मा। यहाँ आवा। का भा अम्मा? तोहार मौसी आई है ना, हमार समधिन है। उ तो है ही है। हाँ, ते जाए लागई ने, ते एखे साड़ी हमरे बक्सवा में बाटे। खूब नगद के निसार के बीछ के ओन्हे लाए के दे दिहू। चला अम्मा, ठीक बाटे, दे देबै। तब का? केतनो नाई महतारी के दर्जा ले हइन, त आई हइन, निकेउ न लागे छुच्छे हाथे जाई। नाही, नाही, काहे छुच्छे जाए देबू, हम साड़ी वाड़ी कुल धरे हई। अम्मा तू नीक हऊ, केतना आन के सास अहिन देख के जरत हिन, पता बा, और केहू होतई न कहतई, "का साड़ी देबू, आई हइन 1 घंटा बिदा जाई।" नाही ने। एक तू हऊ देखा। नाही दे देबू की, तोहार मौसी हइन, हमार समधिन हइन, देबू न का करबू? उ त ठीक बा अम्मा। हाँ। तोहे पता बा, सब हमें कहत ह, "करे काव देख के बियाह कैले हे, घर दुआर ऐसन ई उ।" तब का? लेकिन सबके का पता कि केतना निक परिवार पाए है। परिवार बाटे। अब महलई में रह के का करी, जब दिन रात लड़ाई झगड़ा टोटो टोटो होत है त। अरे दुलहिन, केतना बढ़िया घर दुआर रहई, लेकिन पलवार न निक रहई ने, त एकदम जरन होइ जाए। तब का अम्मा, कौनो दिन भर खट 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 किहे रही, हरदम झगड़ा मार फौदारी, उ अच्छा हउवई कि पलवार ठीक रहत हेन, त एक रोटी कमाऊ मिलत है, तब का? तब मनई खाए के सोई जात अम्मा, घरे दुआरे का, उ त जब चाहब तब बन जाए। और का ना? हाँ, परिवार अच्छा रहे त। तब का? इतना अपने परिवार में सुम्मत बाटई। हमहू देखत हऊ, इतना दिन होइ गया, ना अलगौझी कबहू भा न कुछ। छोटकी निक बा, करावत धरावत है। हाँ, हाँ। अम्मा, चला बैठे, पतौरो लिए खा गरमाई। हाँ, चल थई बैठे, अउ अपन घर दुआर का लेहे हो, घर दुआर तो चाहे जब बन जा। और का? हाँ? मौसी कहत आटई, हम गरम गरम छानत ही, हाँ। अम्मा का अपने द खाई। अरे, मौसी से कहि दू छाने। अरे, वो अपने कहत है ना, आज हमरे हाथे खात जा। हाँ। हाँ। अच्छा, बढ़िया। आवा अम्मा, चला। बढ़िया बनवत होई तब का, आज खाए के बताऊ। हाँ, चला, बढ़िया बा। अरे समधिन, ला खा, बनई भए। अरे तू का करे परेशान भऊ समधिन? ला, एमे परेशानी का होई वाला बात बा? परेशानी का? एक दिन हमरे हाथे खा। अरे खाब त हइये, लेकिन तू नहकई दू दू ठे पतोह हमरे रहीन, नहीं त हम बनाई देइत। अउ तू का करे परेशान भऊ? ऐसन कौनो बात नहीं ना, हम सोचत रहे बिट्टी त कहे से हम बनाई देबै, हाँ। लेकिन हम कहे एक दिन हम अपने हाथे तोहे खियाई देई। अरे चला ठीक बा, समधिन समधिन है, आपन बनाई खियाई देबू, हमहू बनाई खियाई देबै। तब का, खा देखा निक बा। हाँ, खा तोहू खा। ई हमें तोहें बहुत जमत है ना? हाँ, जमत है, हाँ, हमहू के जमत है। तोहरो मन पसंद बा, हमरो। तब का? बड़ा कुरकुरा निकाले है। लेकिन हम तो सोचे घर दुआर ना निक बा, आए है ना, देखा शिकायत ना करता ही। हाँ, हाँ। आए के बाद बड़ा नेवल लाग है, हम सोचे हमार बिट्टी कैसे रहत ए होए। समधिन, घर दुआर नाई, पलवार निक बाटे ना, सुमत बाटे ने, तो घर दुआर चाहे जब बन जाए। हाँ, ई तो सही कहो, परिवार बहुत निक हन। हाँ। ऐसे परिवार रहे चाहे कि तब उहै ने। घर दुआर तो आज नहीं कल बन जाए। तब परिवार देख के जरत रहै, सुलगत रहै, हरदम मार करै, झगड़ा करै, तो परिवार नाई अच्छा है समधिन। तब का? हाँ, खाई ले। हम कहे देखे, छोटकी पतोह तोहर दाल पीसत रही, गऊ लपस छोड़ा के पीसे लागो। का करी समधिन, अपन कई कराई लेइत है। उन्हने के नाई अढ़ाइत, नाई करीत, हम खुदई कई लेइत है। बढ़िया भाई, तो पतवा देखे ना, हाँ। तब हमरे लालच लग गवा। हम कहे, "बिट्टी, ई घरे के पात है, रच के बनाओ, खाई।" हाँ, घरे के कुल लगाए है, देखत हऊ, गोभी लगाए है, कोहड़ा लगाए है, लौकी लगाए है, कुल लगाए है समधिन। बिट्टी कहत रहे, "लौकी फरा बा कोहड़ा।" जात कही हमें दूठ दे दू। हाँ, तो लेहे जाऊ ना। कोहड़ा लेहे जाऊ, लौकी लेहे जाऊ। अम्मा, उ लियाई? नहीं भैया, अब जिन ले आवा। थोर के छाने हैं। हाँ। कहा ये बिटिया के, "जा तू अम्मा खा, हम छान लेते हैं।" चला ठीक बा। हम कहे, "ठीक बा।" हाँ, लेता बा हे समधिन के दे दे हमरे। नहीं, अब हम ना लेबे। न लेबू? और ले ले का? नहीं, बस। ज्यादा जाना थोड़ी खा ले, पचत नहीं। हाँ, पोके लागब। नहीं समधिन, हमें ते कुल पच जात है। जवन खाइत पीत है ना, हमें नुकसान नहीं करत। हाँ। अब खाए पी ले जाई, बिट्टी के बोलाई भेंट कैले। ए बिट्टी, आओ, हम जात हई घरे अपने। अरे मौसी, अबई अउबई किहू है, एक्कौ घंटा नाई भे, तब से जात हू। अबई बनाऊ है पतौरा, रच के सोस्ताई ले चला, गोड़ ओड़ दबाई दी, तब जाऊ। नाही बिटिया, अब खाए पी ले जाए, 2 घंटा जाता लगे, अपने देवरनिया के बुलावा, मिल ले रच के। अरे देवरनिया खुदई दौड़ी आवत आटई है, मिले बिदा। आवा छोटका। जानत हू देवरनिया चटनी मटनी पीसे में बेहबाल भई रही। जात है बिटिया। अरे मौसी, काल जाऊ ने। नाही बिटिया, अब जाबे, जानत हू घरे केहू नाई बा, गोरू चउआ बा, दू ठे भैंस राखे हई, के खियाए? हमहू तो रोकत रहे मौसी के, छोटका कहे, "रुक जा, रुक जा, संझा के लिट्टी चोखा बनाई दे जाई, तोहरे हाथे के चोखा कितना निक होत है।" हाँ दीदी, सही कहत हुआ, इहे तो काम रहता सब करके, गाई गोरू बहाना कइके जात ही। हाँ, कहीं भैंसिया हमहीं से लागत है। हाँ। नाही दुलहिन, अबे जवन है बिटिया खाद नावे के बा धाने में, और धान निरावे के बा। हमार पतोहिया है ने खेते में जवइया ही ने, दिन भर खाए खाए सोई रही एसी में। चल मौसी, उ त हम जनतई है। ए अम्मा, आवा, मौसी जिद्दी करे हैं जाबई। आवा समधिन मिल ले जाई। का भा, काहे के जात हऊ इतने जल्दी? अब आई है तो जाब ना, जाए के पड़बई करे। अरे आज रहे समधिन, जाबू तो हइये अपने घरे दुआरे। नाही चली, जानत हू बहुत काम बा। गाय गोरू बाटेन, केहू एक मुट्ठी कोयर नावती नाही, जानू। तो ठीक हउवै, लेकिन एकाध दिना हमरे लगा रहा, दुख सुख बतला, कहा सुना, हमहू कही। चला फेर आओ कबहू, अब तो आवत रहब, देख ले हई, देखत हऊ। बिटिया के हाल चाल मिल गया, और का चाहे? चला मौसी, ठीक चला बा। एक दिन तोहरे हियाँ हम, अम्मा, छोटकी आउबई ने। आओ। घूम टहर जाब कि नाई? हाँ, तब का ना दीदी। आओ। चला आउब हम। बिट्टी के लिए आउब भला, तब ना रुकत हऊ त खेसारी लेहे जा। ई का करता हऊ? अरे नाही समधिन, अब हमरे घरे आई हऊ, अपन लेहे जा। नाही, बिटिया देखा साड़ी फाड़ी न ले जाबे। अरे बिटिया से का कहत हऊ? हम है समधिन, हमसे तोहसे उबा। बिटिया के नाता तो छोड़े, हमार धरे। चलो, जब इतना कहते हो तो ले। मौसी, हम देई त ना ले तू, बिटिया बिटार रहे। देखी अम्मा, अम्मा गजब साड़ी देहे हऊ। तब का? नीक लागता। अपने समधिनी के हम बीछ के लियाई रहे। हाँ। वाह मौसी, तोरे ऊपर निकेउ लागे। और का? ले अरे मौसी। बिटिया, साड़ी पीतम्बर हम ना लेवे आए रहे, देखत हो तोहई दूठ लेत आए रहे हैं। ऊ तो ठीक है, दू ठे लिया रहू, एक ठे छोटका पहिनी, एक ठे हम पहिनब। हाँ, तब का दीदी, मिल बांट के रही थन सभे। हे बिट्टी, न हो दू ठे सड़िया लिया है, एक ठे अपने बूढ़ा के दे दे, उनमें से एक ठे तय पहिने। चला ठीक बाटइ है, हलुक रहे त दइ देबइ। ले, हम ना, हमरे त ई पहिनउ ना अउतइ। डाल द। साड़ी पीतम्बर झूठइ दे लागो। अरे नाही समधिन, नाई उचित खात न। बिटिया के हियाँ से केहू साड़ी लेत है? अरे राम। देवे चाहे कि कहत है न कि बिटिया के नाता छोड़े, हमार नाता जोड़े, समधिन, समधिन। अब हम थोड़ो देत ही मौसी, देत ही अम्मा, गोड़ धरत ही। अच्छा चला, चली, लेट हो जाए। एक तो गाड़ी गोड़वा धइले। खुश रहा बिटिया, दोनों जनी मिलजुल के रहो। झगड़ा लड़ाई जिन करत जाओ, कायदे से रहो जैसे। हाँ, समधिन बड़े सुमस से रहा। गाँव देश में हंसी हसारत जिन कराओ ना। नाही मौसी, काहे चला जाए? ठीक बा, जा। चला समधिन, जात है, पाला रुकबू है ये ना? नाही बिटिया, रुकब ना अब। केहू होत त छोड़वाई दिहा जात। हाँ, तब का। चला छोटका, आवा। हाँ, आवा, कुछ दूर पहुँचाई दी।